प्यारे भाइयों, आज धरना प्रदर्शन का दूसरा दिन है, लेकिन प्रशासन की तरफ से कोई भी अधिकारी या फिर कोई नेता हम लोगों के पास नहीं आया है कि हमारा हालचाल पूछ सके। लेकिन हम भी प्रण करते हैं कि जब तक सरकार हमारी मांगें पूरी नहीं करेगी, तब तक हम इसी तरह से धरना प्रदर्शन पर बैठे रहेंगे। उससे पहले चाहे हमारी जान ही क्यों ना चली जाए, हम यहाँ से हटेंगे नहीं। आओ, हम एक साथ मिलकर संकल्प लेते हैं कि जब तक सरकार हमारी मांगें पूरी नहीं करेगी, तब तक हम इसी तरह से बिना अन्न जल किए हुए धरना प्रदर्शन पर बैठे रहेंगे। हाँ, हाँ, हम संकल्प लेते हैं कि जब तक सरकार हमारी मांगें पूरी नहीं करेगी, तब तक हम इसी तरह से रोड जाम करे रहेंगे। अब का रे कलुआ, सारे तोरे तो दुइन दिन में माल लफरा आवे लाग। मुँह तो बिल्कुल तू बाहे लागत है कि बिना सिग्नल के डीटीएच। का होइगा तोरे? ए मतोला भैया, हमरे लागत है कि मिर्गी दौरा सब यही में आई जाई। हमरे कत्ती एक पौवा दारू के जुगाड़ कराए दो, नहीं तो हम भैया यहीं पे गिर जाइबे अब्बे। अरे कलुआ मुझरसा सार, यही मारे तो तुका ससुरो हम लइके आइत नहीं रहे। अब सरऊ नहीं के पहले से दारू पौवा मांगत, तोका हम भट्ठी खोले हन? यही मारे तो हम सरकार से मांग किहन कि दारू महुआ सब सस्ता कइ दीन जाए, और तू ससुरो हमसे मांगत हो। अरे मांगे के तो ऐसे बैठ रहो, तब कोई आवे प्रशासन के अधिकारी तो उनसे कुछ मांग जांच करा जाए। तब तक आओ हमरे साथे सब कोई मिलकर नारा लगाओ। तो अब हम नारा लगाने जा रहे हैं, ध्यान देकर सुनना। अब ना अत्याचार करो, दरुहन के कल्याण करो। देश का सिस्टम ऐसा हो, देश का सिस्टम ऐसा हो, नशेड़ी खाते में पैसा हो। दारू मुर्गा खुले में बिकाए, दारू मुर्गा खुले में बिकाए, भट्ठी भीड़ कम होई जाए। मोदी जी एक बात सुनो, मोदी जी एक बात सुनो, गंजेड़ी के ऊपर ध्यान करो। गांजा चिप्पड़ सस्ता हो, सब जनता के परता हो। फ्री के राशन बंद करो, फ्री के राशन बंद करो, सिगरेट के प्रबंध करो। अरे ओ मतोलवा, अरे ढंग के नारा लगा रे सारे, ढंग के। तू तो सरकार विरोधी नारा लगावत है, तू सबके देही खुंदाई दे है, हमका लागत है। ढंग के लगावे के तो लगा, नहीं तो हम चली उठी। ए कलुआ, अरे ढंग से बैठे को तो बैठ चुपचाप, नहीं तो एक लात मारब सारे तो तुहार कपार फाट जाई। कौन मेर नारा लगाई रे? और कौन मेर लगाई नारा? ले तू ही लगा नारा। बहुत नाराबाजी, नाराबाजी चिल्लात है, ससुर के नाती नहीं के मोहंगड़ा। अरे जौन हमार मांग है तौन नारा न लगेबे तो और का मांगी? जौन हमार लोगन के मांग है वही नारा लगाई थे। तू का ससुरो बिल्कुल, बिल्कुल चुंगे रह गए तुम। चीन से बढ़कर हाथ मिलाओ, चीन से बढ़कर हाथ मिलाओ, तरह तरह के गोश्त मंगाओ। सब नशेड़ी करे पुकार, सब नशेड़ी करे पुकार, अब की हो दरुहा सरकार। का रे कलुआ, यू नारा ठीक है कि नहीं ठीक है? बोल, का कहत है इस पर? अरे मतोला भैया, अब की ढंग के नारा लगाया हो, मन कहत है तुका जूता के माला पहिराई दे है सही। ए कलुआ, ए कलुआ, अब ज्यादा ओवर ना बोल, नहीं तो हमार दिमाग जो फिर गा तो कसम भगवान के बताई थे, तेरे मुंह पर लात मारब सरो, तू दुई मुड़कला खइहो। ये क्या बकवास लगा के रखा है? तुम लोगों का दिमाग फिर गया है क्या, जो रोड जाम करके बैठे हुए हो? काहे बताई तुसे, काहे बताई? तुम का गवर्नर हो कहूँ के आए हो का, जो तुमसे सारी समस्या बताई दी? देखिए, हमसे जुबान संभाल करके बात करिए। हम प्रशासन की तरफ से आए हैं, अगर हमारी बात आप लोग नहीं मानेंगे तो मार सोटन, मार सोटन तुम लोगन के गांड सुजाए देबे। अच्छा, तुम प्रशासन के तरफ से आए हो, ठीक है, तुमहिन से तो काम रहे। आज दूसरा दिन है और कोई आवा नाहीं रहे, और हमार लोगन के जौन मांग है ओका जब तक पूर न करी कोई, तब तक यहाँ से हम सबे हटा ना जाए, ऐसे रोड जाम करे रहिबे, तौन जाने रहो। तुम्हारी मांगें क्या क्या हैं? हमारे साथ हमारे नेताजी भी आए हुए हैं, इनको अपनी समस्या बताएं ताकि आपका कल्याण ये कर सकें। जो जो मांगें आपकी हो, इनसे अवश्य कहें। देखिए प्यारे भाइयों, आप लोग जो भी मांग कर रहे हैं, जब तक हम उसे जान नहीं पाएंगे, तब तक आपको कैसे बताएंगे कि हम उसे दे पाएंगे कि नहीं दे पाएंगे? इस तरह से रोड जाम करने से अच्छा है कि आप लोग अपनी समस्या मुझसे कहें। तो ठीक है नेताजी, हमार मांग जानतो का है? हमार लोगन के यह मांग है कि दारू, मुर्गा गांजा, चिप्पड़, बीड़ी, सिगरेट, ई सब बिल्कुल सस्ता होए के चाही। हर महीना में यहाँ कोटा पर मिले के चाही। जौन मेर के गोहूँ 2 रुपया किलो, चावल 2 रुपया, 3 रुपया किलो मिलत है, वही मेर के सस्ता सस्ता सामान नशा वाली हमका लोगन का मिले के चाही। अगर न मिली तो ऐसे रोड जाम रही, जाने रहो। देखिए, ये जो आप लोगों ने जो मांग रखा हुआ है, ये बहुत गलत है भाई। हम देश से नशा खत्म करना चाहते हैं और आप लोग हैं कि नशे की बात कर रहे हैं। तुम लोग ऐसे नहीं मानोगे। लगता है कि 100 नंबर मुझे बुलाना ही पड़ेगा। देखो नेताजी, हमका पुलिस और प्रशासन के धमकी न दियो, समझियो? हम कोई से डराए वाले न होई। जब तक हमार लोगन के मांग पूरी न होई, तब तक हम हियां से हटब न। ऐसे रोड जाम करे रही, चाहे हमरे लोगन के तांवर तक आइ जाए, लेकिन हम लोग हटा न जाई। अरे बाबा, इन लोगों के साथ साथ तुम्हारा भी दिमाग फिर गया है क्या? अरे कम से कम तुम तो घरे बैठते, तुम्हें क्या जरूरी है दारू महुए की? अरे नेताजी, कस बात करत हो तुम? अरे जमाना होइगा दारू पिए। हम जब पहिले जब छोट रहेन, आप लोगन का जब जवान रहेन, तो घरहिन कच्ची दारू चुआए के तकई पी लीत रहे। और अब महुआ सहुआ कहूँ मिलत नाई है, और जौन दारू मिलत है 50 रुपया के एक बताओ पौवा मिलत है, उमा कुछ हमरे जानी नाई पड़ते। यही मारे भैया दारू भाई देखो सस्ती करो नेताजी, तबहिन वोट सोट पइहो, नहीं तो हमार लोगन के प्रदर्शन ऐसे ही जारी रही, समझ्यो? लगता है कि आप लोग बहुत हठी हो, ऐसे मानोगे नहीं। ठीक है, हम आप लोगों की बात अपने सरकार तक अवश्य अटवाएंगे। देखते हैं कि उनका क्या कहना है, आपकी मांगें पूरी होती हैं या नहीं।